पतई चीरे हू दादा। अम्मा, ई कहत रहन कि अब निरहू भैया बियाहवा कराए देतिउ, कब तक हम अकेले ही घर में रहब? सही कहत है दुल्हनिया, लेकिन तो हम कहाँ जाई हेरे बियाह गउन? अब तू ही हेरो ओरो, हमरे तो बस का ना है। हेर कोनो अच्छा बियाहवा और इहे बैसखवा लागत लागत बियाह कइ ढारी। ठीक है अम्मा, हम हेरित है। अरे का हेरत हेरुआवत ही दूनो पतोह और सास, हमहू बताओ तई। या लियो, ये नहू आइ गए। अरे कुछ नहीं है, निरहू का बियाह हेरौवल होत रहा। इहे सोचत रहन कइ ढारी बियाहवा उहावा, इहे बैसखवा तक ले हमहू छुट्टी पाई वाई दादा। तो ई बात है। चलो ठीक है, ठीक है, तब हम जाइत है ऑफिस, थोड़ा सा काम रहा, मीटिंग रहा एक ठू, हम आवत आवत थोड़ा लेट होइ जाई, इंतजार ना करियो हमार, ठीक है? चली दादा हमहूँ। चली दादा हेरी, एक काम और बढ़ गए हमार। हेलो मौसी, ई कहत रहन ना, हमरे जौन देवर हिन, उनके बियाह करे कहत रहन, तो तनी लड़की वड़किन का फोटो भेज देतिउ। खूब सुंदर के, गुरहर के, काम काजू होवे के चाही। और हाँ, अरे उनके बिटिया जानत हो ना बड़कानू के, वैसे रहे के चाही, वैसे हमें चाही एकदम सुंदर गुरहर काम काजू। अच्छा ठीक है मौसी, रखित है ना हो, बतिया उतिया कइ लिहो, जाइत है हम काम वाम करे थोड़ा सा रहा। ए भौजी। लागत है निरहू आइ गए। भौजी, खनवा बनि गए? भूख लाग है हमरे बहुत तेज। का बनाए हो? खनवा तो नाई बनाए हन, अब तहार मेहरी आई हैं तो वनही बनइहैं। अरे भौजी, काहे मजाक करत हो? भूख लागे, खनवा दे देते हो। फुरे, हम मजाक थोड़ी करित है, तोहार बियाह दिया जात है। बहुत सुंदर लड़किया ही, का कहत हो, करबो बियाहवा? हाँ भौजी, हाँ, हाँ, करबे। उ कुल तो ठीक है, लेकिन हमें पहले खनवा दे दो भौजी, बहुत तेज भूख लगा बाटे। अच्छा ठीक है, बैठो, हम लइके आइत है खनवा। ठीक भौजी, ठीक। अरे हेरी ओरी कि ना एक्को मिला बियाहवा? कौन में लड़की हेरत हो? विश्व सुंदरी मिलते नाई तुहैं? अरे हाँ हो, हेरी तो है, अपने मौसी लगा किहे रहन फोन, उनसे पूछेन तो वह बतावत हिन। अब कहिन कि बिहान आए देख जाओ लड़किया के। अरे कुल तो ठीक है, लेकिन कहाँ क होय लड़किया? मतलब कुछ नाव गाँव पता वता है तो बताओ। अरे हाँ हाँ, पता किए हैं, शीला नाम है लड़किया का। अब बिहान तुहू चले वहीं पता कइ लियो, अब हम का बताई इतना कुल। हे अम्मा, हे अम्मा, बिटियावा तो फुरे बड़ी सुंदर ही। हाँ, सही कहे। अरे आओ, आओ, बैठो, बैठो। और आए वाए में कोनो तकलीफ तो नहीं बा? अरे नाही, नाही, सब ठीक ठाक रहा। रहिया में आवत रहन, थोड़ा गोबर बुड़ के रहन। नहीं, नला पहिया धोयन, बाकी और कौनो दिक्कत नहीं भवा है। आपन बताओ, का हाल चाल है? अरे हाँ, ठीक है कुल। ई बताओ, हमार बिटियावा पसंद आए कि नाही? हाँ दीदी, बिटियावा तोहार पसंद ही, हमरे सबके पसंद ही तोहार बिटियावा। त ठीक है, यही बाती पहिया रिश्ता पक्का। पतोहिया, ए पतोहिया, ई हमरे घर के पुश्तैनी कंगन होए। लियो, एका रखो और एका संभाल के रखे रहो, सोने कंगन होए। तोहार मुँह देखउआ। दीजिए अम्मा जी, मैं जरूर ध्यान से रखूंगी। हेलो छोटका, ई हमरे तरफ से तोहार मुँह देखाई, एका पढ़ियो जरूर, तोहरे कामे आई। ये सब मुझे क्या दे रही है इतना चीप सा? ठीक है, मैं रख लूंगी। भाभी, मेरे मन में एक बात चल रहा था कई दिनों से, मैं सोच रही थी आपसे पूछ लूं, लेकिन आज पूछ ही लेती हूँ। अच्छा ये बताइए, भैया इतने पढ़े लिखे हैं तो उन्हें तो कोई भी सुंदर लड़की अमीर घर की मिल जाती, तो उन्होंने आपसे क्यों शादी किया? का कहियो, हम ही तोहार बियाह कराएन और तू हम ही गरीब कहत हो? ज्यादा चिल्लाइए नहीं, जो मेरे मन में चल रहा था इतने दिन से, वही मैंने आपसे कहा। तोहार हिम्मत कैसे भई कुल कहे का? अम्मा रे, हियाँ आओ। का चिल्लाथी हो? का भा दोनों जनिन में? कुछ नहीं अम्मा, ये तोहार छोटकी पतोहिया हमसे उल्टा सीधा बोलत ही, झगड़त ही। का कहत है रे? का कहत है हमरे पतोहिया का? दुई दिन के आई और पटर पटर जबान निकरे लाग। कुछ नहीं मम्मी जी, मैं तो बस इनको इनकी औकात दिखा रही थी। का कहे? तै का औकात दिखाइबे? तै? तोर कौन औकात है? तोर पपवा जौने ऑफिसिया में कमवा करत है, वहीं का मालिक हो इनके दादा। जानियो कि नहीं जानियो? और जौने घर में रहत ही तू, उ इनके पापा ही लाई दीन है, तो औकात के बात ना किहू। क्या कही अम्मा, सच में? आप झूठ तो नहीं बोल रही हैं? तब का रे, हम झूठा बोला? औकात के बात ना किहू हमरे घर में, बड़ी आई हो, हाँ नहीं तो। मुझे माफ कर दीजिए अम्मा, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई। अब मैं ये औकात या पैसे या रंग रूप का कभी भी किसी से बराबरी नहीं करूँगी। मुझे माफ कर दीजिए अम्मा। भाभी, आप भी मुझे माफ कर दीजिए। अरे कोई बात नहीं, तुम तो मेरी छोटी बहन हो, हो जाती है, सबसे गलती हो जाती है। अब दोबारा नहीं होगी, और क्या। अब चुप हो जाओ और आंसू पोंछो। हाँ दीदी, अब मुझे माफ कर दीजिए। तब का, अब ऐसे दोनों पतोह खुशी खुशी रहो, साथे मिल बांट के काम करो, तबे जीवन चल पाई दोनों जन के। हाँ नहीं तो। तब भैया बहिनी लोग हमरे चैनल के सब्सक्राइब करो, कमेंट करो, शेयर करो जितना हो पावे। और रोजे वीडियो देखो नया नया हमार। अभी तो नया नया हुई, धीरे धीरे और नीक नीक वीडियो बनाए बनाए भेजब। ठीक है, तब तक ले राम राम।